का रे चंपवा, तै हमरे घरे झगड़ा लगाए देहे ना? हमका बताओ, हमरे घरे जाके झगड़ा लगाए देहे कि ना तै? का है बूढ़ा, का झगड़ा लगवाए है ये तोहरे घरे? बहुत तू बोलत हउआ, हरदम पाँव पाँव करत रहे, झगड़ा नाहीं लगवाए तब बूढ़ा आई के चिल्लात के नटाई तोरे तीन झगड़ा लगवाए, झगड़ा लगवाए। का रे चंपवा, तै झगड़ा नाहीं लगाए है हमरे घरे में? लगाए न तू झगड़ा त हमार मनई परानी हमसे काहे झगड़ा करतई? अबे साले। का रे, तोरे समझ में कुछ आवत है? हम बुढ़ाई दाई जाब केहू से मिले, अब बुढ़ाई दाई मिले जात ही झगड़ा लगावत है ते हमरे घरे में। बोलाए ना रहू बूढ़ा, उ सरसैया बगले जौन सरसैया पिछवा बोलाए रहू, आए रहा मनैया। आइयो हमका झूठ बोलत हउ। नाचत हइन लइके भतारे के त कहत हइन हियाँ नाहीं बोलाए रहे, हुआँ नाहीं बोलाए रहे। मिले बरे बोलाए रहे, जानत हू, उ हमार कौन रिश्तेदार है? चपर चपर बोलाइन बरे केहू है। हाँ, हाँ, जो रिश्तेदार बोलाए रहू, हम जानत है, जा, बताए त जा, जौन करत हो, कइ लेहू, जा। तोर दिमाग काम करत रे चंपवा, उ के रहन तोका पता बा? उ हमार जीजा रहेन हे, कुकुरियऊ हो। हे, कुकुरियऊ जिन कहो, ना त वहाँ आवे तोका लतियावे लागब, ना झूठ बोलत हउआ, बोलाई के, तोका चप्पले चप्पल लागब मरन सही हो जाबू बा। का रे, हमें ते चप्पले चप्पले मरबे? आ। हाँ, मरबे तो, आओ तोका बताई, आओ, आओ हियाँ आओ। आओ ले तब फिर मार। आओ तोका बताई थी। नशे ना खून डालो बस। आओ ले तब फिर मार। मार साले का खोपड़ी तोड़, खोपड़ी तोड़। आवत है।